हम मार दे। हम तोहका मारे वाला। कऊ बराबर से नाई काटे हन न, सारे पागल हन एकदम। काउ काउ समझाई? कहे देखा कम सुंदरान पड़ोसी जैसे चलत हन, ओस चले, सब आगे बढ़ा जात हैं, हम ही पीछे अही। यही खाली भाई के नाते, भाई कुछ लायक नाई हैं, ससुरे घूमत रही हरदम। यहाँ देखा कऊ सही नाई काटे हैं। कहाँ गए रे तोहन चुनुआ मुनुआ? आ गया। अरे तोहन का काटे है रे, को बराबर बा है? काटे तो बराबर है रे, अब घर बड़ो हम का करे? बराबर बाटे, देखा था, आँखी देखा तो है। हाँ, नाप काटे रहे। नाप काटे रहे। कुछ करनी न मरनी, तुसे का करत जाबा जिंदगी में, तुसे भोगावत जाबा, इसे हमें क्या? एकदम तुसे मारे है, धोए दिए है। तू हो, छेड़ी बांधा कि नहीं? आज इनकर पारी आवा। इनका पारी तू ना बांध सकता? इनकर पारी आवा तो हम के तब बांधी? कल कहाँ छेड़ी ना बांधे? हाँ, बांधे, बांध का उधर यही छेड़ी तो बांधे गए रहे। छेड़ी बांध है? हाँ, बांधे। चलो तब ठीक बा। तुसे तैयार हो, तुरंत पढ़े चला जा। पढ़े निकल। पढ़ाई कैसे जाई? एक्का मार ओर अबे ना किन, कैसे जाई? कब मार ओर देखे जाबा वही, कोई पढ़े जाबा? तै के सुनाई जाता है रे? ना जा पढ़ाई। काहे के? चड्डी फाट बा, वैसे जाई पढ़ाई? चड्डी फाट ना बेटा, रोक देखे डाल दे, तीन चार जगह छेद भा बाटे, उधर ना जा सकता पहन के। मैडम जी तोहर चड्डिये ना खोल के देखी। चड्डी देखे तब जाई। अपन पहले गया, चला वो अंदर बाबा, जा भैया निकल जा, अंदर बात है, वो देखत ना, चला जा। और एक है दे दे। का करबे का? बैठा, बैठा भी दे। बैठा। जा, वही बोरा मिले, जा, जा। बोरा ना देती मैडम जी। निचवा बैठा हुआ था। अल्लाह, अल्लाह ससुर, जा, जा, लेके चल जा। कहूँ लेबे रे, कम हाँ, बैठो पे? नहीं। ले आ, तुरंत जोड़ा के बाटे। हम कौनो काम करते के ना आई हैं, हैं? का फाट ढकेला बाटे? ढकेल ना, तोका संगे पकड़ के ले जाए चलते तोका। आज स्कूल चलम, खेल जाए आज, नहीं स्कूल में। गोली ले है? चार लिए बाटी, एक हेरा गई। कहाँ हेरवाए? वही भैया ले घर मार दी, चली गई। तब दे, दूठ ले है ना? चार ठो बा। हाँ, दे, हमार दूठ दे। का पैंटवा सरकावता है? तुम्हें लिए है, दे बे। दे। जल्दी निकाल। ला, ला, चला, आवा, चला, होए। हम जीत ले देब ना, बता देता। चला, चला। बैगिया कहाँ गई? बैगिया लिए रहा, टांग ले वैसे। ऐसे टांग तू ना। चला। पिलुरिया। पिल्लू ना। ए, गोली रखा, गोली रखा तू। हाँ। चला। कैसे मार जाए भाई? ऐसे मार जाए ना। हट। चला। भाई। हाँ, ना भाई। अरे भाई। बोलिए बे। बता ना। एक लिए बाटी। अब हमारा रख पहले गोली, चुराए का ते? नहीं। एक बाटा। देखिए, आप दोनों हाथ दिखाओ। मेरे है कहीं में, रख। का मारत भाई, हम भैया से बताओ देवे का दिन। भैया से बताओ बा, तू ही भाई हमारे, कहीं पढ़े जा रहे, गोली खेले जा रहे। हम आओ बता दे, तू गोली खेलता हो? हाँ, तो भाई बताया जिन भैया से, चला। चल, हाँ। हमार हो गया। का होत रही? भैया ने इनका गोली खेला के। अरे तोहन पढ़ा भेजे है तो गोली खेलता है। हे भैया, वहाँ पे ये फेंक दिया ना। भाई, भाई, फेंक दे। भैया, वो वही फेंका, वही फेंका सर। तुम निकल, निकल, निकल। जाते, जाते, भैया, जाते। भैया, भैया, भैया। होने भैया, ले भैया। भाग। टाटा भैया। मैं सारे पढ़ाई भेजे बहन। करे चुन्नू मुन्नू कहाँ है? चल ठीक, ठीक, बैठ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बैठ चल। चुन्नू मुन्नू कहाँ है? मैं तो रोज लेट आवत है। कहाँ बाटे नन्नी? देखे गोली क्या तने घरा? जाए लगा डगरी मुखर भेज पठा दिए त। ठीक बा। उन्होंने ठीक से टाइम फीस दे और ठीक से स्कूले आवे। ठीक जाब कहीं के। आवे उनका भैया तो उनसे शिकायत करी। आवे चाचा तो ना होमवर्क लिख के दिखा। हाँ, वेरी गुड, वेरी गुड, बहुत अच्छा, बहुत अच्छा। मैडम जी नमस्ते। मैडम जी जय राम। जय राम, ये किस करते हो रे? बुढ़ापा उढ़ापा लागे थे का? मैडम जी हम भुला के रहे। याद कब तोहरे रहा थे? अब का तुसे चलावत गया? रहा दिया जाता आवे के, हम पे घोड़ा गाड़ी पठाई तब आवत जाता। मैडम जी, छता पर से के ये सोइला? का? पढ़ैया। पाँच छह महीने में एक दिन आउबा, तोहका कैसे पता रहे छत पे, छत 3-4 महीने से पढ़ाई होत बा। नहीं, हम जो परसों तो आए रहे। हम तो ना देखे, हाजिरी तो नहीं लागो था परसों। चल बैठ, अब तई कहीं बैठे है रे? चल नीचे बैठ, चल। पढ़ाई एक अच्छा नहीं है, तो अंगूठा छाप मनाई है, मैडम जी बगले बैठे हैं। चल, तुमने पर होमवर्क दिखाओ। कार होमवर्क दिखाओगे तुमने? अरे, भोसड़ी वाला दिखाओ, अरे, तू होमवर्क हुआ। दिखाओ तो मैडम जी, ये ले। मैडम जी, हमार दूर बा। का दूर बा? होमवर्कवा। चला गा बाटे का कोस लम्बे? दूर बा। तू काहे ना दी के बाटे? तू दूर जा। अरे मैडम जी, पूर बा। हाँ। ऐसे बोलत नहीं? ई कौन भाषा बोलत है? कार तुमने उठा के ले आए भाई? ला मैडम जी। ई कुल का लिखे है तुमने? हाँ, ई कुल कौन भाषा लिखे है? समझ में नहीं आवत, ई कुल कौन भाषा लिखे है? हाँ? परसों लिखे है। ई परसों किस, आज चेक करावत है? कार वाला कहाँ लिखे है? परसों ना आए है ना? काहे नहीं आई? खड़ा हो पहले, काहे नहीं आई? चल, चल, मुँह किनारे खड़ा हो, चल। चल, मुँह नीचे कर, गोड़ ऊपर, चल, चल, खड़ा हो, मैं देखत है, चल। खड़ा ना, भैया। चल, दिखा। मैडम जी, ले। ये देखा, कुल लिख के लेके आई है। तोने एक्को मिले कागज लिख के, तोने कह रहे ABCD लिखे के, वो कह रहे गिनती लिखे के, वो कह रहे पहाड़ा लिखे के। तोने का कुल लिख के लेके आई? वो लेकर चला गए। तो तई कहाँ है बेटा? तहु जे, चल, मुँह नीचे कर, गोड़ ऊपर, चल, खड़ा हो जे। कहूँ आ रे, झोरा धरा। तो कह रहे पहाड़ा लिखे के, तू का लिख के लेके आई है? करे हेर, हेर, तोने कास ना भटकावत है? कस बैठ। 4 महीने पे दिन लौटत जाही, ऊपर से नौटंकी करत जाही। कस बैठे? अब तो भाग लगा वहाँ लेके। भैया कह रहे अनुवादी करा कर। तोरे भैयो से मिल भाई, अनुवादी करा करा। उल्टा, उल्टा टांग, तो को उल्टा टांग मिले। अनुवादी करा कोई स्कूल में नहीं आओ करा करे। ये कोचिंग ना पढ़ा मैडम जी, भैया करन मैडम जी बात जिन माना करा। तो भैया की बात माना करा, काहे नहीं आवत जाता? ये जिन आवा करा। और तोने होमवर्क कहाँ बा? चल ले। चल, चल के पहाड़ा लिख के आ भी है ना, चलो, मुँह नीचे कर, गोड़ ऊपर, चल खड़ा हो जी। पहले तू दिखावा। का तोने होमवर्क कहाँ? तू दिखावा। मैडम जी, हाँ। का रे होमवर्क को दिखाओगे तो यहाँ पर ना? तो कोई कहा था? मैडम जी, काहे करना तेज मारे नहीं? ऐसा का दे मुड़ी, एमे, एमे मुड़ी डाल के रहता है, हाँ? मैडम जी, हम बिस्कुट धर रहे हैं, ऐसा मैडम जी, हम ना चुराए हैं। हम होमवर्क मांगत ही, बिस्कुट ना मांगत ही। और तहु दिखाओ रे अपन, तहु दिखाओ, निकाल अपन तहु। मैडम जी, मैडम, हम पहले इनका साइन करें। मैडम जी, हम अपन होमवर्क लिखे रहे हैं, मार भैंसिया खा ले गए। तो का ना खास भैंसिया? हाँ? तोरा भैंसिया में कोनो फर्क मैं ना दिखाते। मैडम जी, ना फर्क दिखाता। कौन फर्क दिखात बा एकरे? भैंसिया करिया के गोर के। सिर्फ करिया गोर फर्क दिखा, लेकिन बुद्धि दोनों मिली कोई सी ना। नहीं मैडम जी, भैंसी ज्यादा इनकर बुद्धि बा। कौन बुद्धि बा? होमवर्क मांगते तो बिस्कुट दिखावा दे हमका। कौन बुद्धि बा? मैडम जी, भैंस के चार गोड़ बा। बहुत ओकर साइड लेता है, बहुत ओकर साइड लेता है। मैडम जी, जब तू मारत ना, बहुत गुलगुल लागत है। ले, ले, अब गुलगुल लागत है। होमवर्क दिखा के बिल्कुल नहीं। मैडम जी, कुछ भी बोला, लेकिन मैडम जी, तू बहुत मस्त है। ते, तुमने ही देखी यार, तू मिली, हाँ? करे हेर, हेर, काजे से बैठ तुमने, काजे से बैठ ले। ये मैडम जी, गोज दी। तुमने 10 मिनट पढ़ाई आवत है, वही तुमने घर आई के गए थे। हाँ? का रे, ई का? तू हमार कपिया मैडम जी। पगला बोले ही का, उ मेरा पढ़ा पढ़ा के छोड़। नहीं मैडम जी, अगर ना आया नहीं मैडम जी, हमरा ही आई। हम अपने बैग में धरा। दे ओकर कॉपी दे, दे, दे ओकर कॉपी दे। दे, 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 दे ओकर दे, दे, कॉपी दे, दे ओकर। ओकर दे। आपन होमवर्क लिया है ना, ओकर कॉपी चोरा जा, तू हमरा दिखाओ, होमवर्क दिखाओ। मैडम जी, हमरे शायरी आवत, होमवर्क ना लिखे। चल, ते शायरी सुना, तूने कसम का पगलवा, कम से कम हाँ, मैडम जी, इनकर शायरी बहुत मस्त आवत। हाँ, मैडम जी, खड़ा हो, सुना के बैठ के। मैं बैठे बैठे सुनाओ, रहते खड़ा होके। खड़ा हो तो सुनाओ, मैडम जी। हाँ, सुनाओ। सुनाओ। ए, सुनाओ बे। दिल एक मंदिर है। वाह, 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 वाह। वाह, वाह बोला। वाह, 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 वाह। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। वाह, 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 वाह। खुदा कसम मैडम जी, तू बहुत खूबसूरत है। वाह, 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 वाह। कौन सा है? कौन सा है? हाँ? चुनूरा तड़कता भड़कता सुनाओ और बढ़िया सुनाओ, सुनाओ तो ये तो मस्त और सुनाओ। बढ़िया मैडम जी। हाँ, एकदम बढ़िया सुनाओ। सुना भैया, सुना इतना तड़कता भड़कता, हाँ, सुना इतना। सुना दे? सुना दे। सुनाओ, सुनाओ। मैडम जी, चश्मा नीचे हाँ, हाँ, नीचे करी, सुनाओ। नजर ना होती तो नजारा ना होता। वाह, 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 वाह। मस्त बा? एकदम। नजर ना होती तो नजारा ना होता। वाह, वाह, वाह। आप जैसी मैडम ना होती तो मैडम जी चुन्नू जैसा कवारा ना होता। मैडम जी, मैडम जी, दिमाग खराब है। मैडम जी, मैडम जी, मैडम जी, किस मारता है रे? मैडम जी, तू ना मार पात रहो, हम कहमो मार दे। हम तुमको मारे मन। होमवर्क देखा, चल। कस पगलवा दे है तुमने। मैडम जी, होमवर्क। होमवर्कवा देखाउबे तुमने दुनू मिली। मैडम जी, तू बहुत मस्त लागत हो। चश्मा निकाल दा और मस्त लागत। देखो किसे, हाँ? देखो किसे चश्मा निकाल दे। मैडम जी, चश्मा हमें दे दे, अपने भाई के दे दे। एकदम कंगाली है का, तूने भीख मांगा कर रही। मैं उठा ले चल अपने घरे धर दे। भैंस गोरू खियाओ। हाँ, तूने दिमाग खराब कर रख दे। ये मन का हाथ ना उठाओ तुर से। का हमरे ऊपरे लागत है? हमरे ऊपरे गिरे के बाटे तो का? भले मार। मेरे भाई के मारबा सरऊ। अब बहुत होइ गया, अब तो अपन होमवर्क दिखाओ बस। तै बहुत हो गया वाले इनका सबसे। अब बहुत होइ गई सारी ओरी, अब तो होमवर्क दिखाओ। अब दिखाओ होमवर्क। बैठ के दिखाओ। हाँ, बैठे बैठ दिखाओ, तो वजन वैसे कम और कम हो जाए। बैठ दिखाओ, दिखाओ तो होमवर्क। अरे खाउबे? हे मैडम जी, मारी जिन। मैडम जी, यहाँ छापे रहे। मैडम जी, हम अरे, झगड़ा बंद करा, जाता चंगू मंगू, दिखावे दे। मैडम जी, इधर देखाएं। हाँ, हाँ, दिखाओ। मैडम जी, मस्त बा। ई का हो रे? ई का होमवर्क? मैडम जी, हम तोहे बिदा लिखे रहे। ई का लिखे है तै? हाँ? ई का लिखे है तै? का खा? ई का खा है? हाँ। ए, पढ़ तो मेरे का हुआ है, पढ़। पढ़। मैडम जी, हम ना छापे रहे, ना छापे रहे। नहीं, तो तू छापे रहे ना? ना, हम ना छापे रहे, मैडम जी। करे तो ये कुल करे, या उसमें छिनरे हो गए हैं का? हाँ? मैडम जी, का खा? यहाँ, ई का लिखे? मैडम जी, का? ई का है? आई अपनी ओर ये घुमा देख, देख ई का है? पढ़ सुनाओ हमें। पढ़ सुनाओ, ई का है? ई का है? ये पढ़ सुनाओ। Madam ji, I love you. चल, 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 आज बहुत पढ़ाई होइगा, बहुत पढ़ाई होइगा। चल, चल, आज तो, आज छुट्टी है तुम्हें, चल, चल। अब बहुत पढ़ाई होइगा, तुम दिमाग खराब कर दिया, चल, चल, बंद कर, एक पकड़ लीजिए, लीजिए। ए, मैडम जी। हाँ, बोल। दे दे। का लेबे? होमवर्क दे दे, मैडम जी। लियो, लियो, किताब लियो, किताब लियो, कापी। लियो, हाँ, लियो। हाँ, के मैडम। सुपर के होमवर्क लेता है? मैडम जी, हम लिख ले। चल, ले, पकड़, पकड़, दोनों में लिख ले। चल, इधर लाओ। चलो, तूने दिमाग एकदम खराब कर दिया। पकड़, चल। तुम लिख, और याद करके यार, कुल में लिख के। लिख के याद करके यार, कुल में लिख। मैडम जी, जाई? हाँ जी, जी भाग। अब तै रुका, तै कहाँ जाता? तै रुका रहा। ये मैडम जी, बात करेगा। हाँ। हम चड्डी सिवा जाई। हाँ, जा, सिवा चड्डी, चड्डी सिवा, जा, तो खुद सिया उसे। और तै रुका रहा, तै कहाँ भागा जाता? रुक जे। मैडम जी, गलती हो गई, हम ना कहा भाई। नहीं, गलती कैसी हुई? हाँ? कैसे गलती हुई? तो I love you बोलबे ना? बहुत जवान होगी। मैडम जी, अब ना बोलबे। कैसे ना बोलबे, हाँ? पढ़ाई आवे के कक्षा नहीं हो तो अरे कुल बोला चलाई है। हरामखोर का तो कि अब जान के तूने कहीं पढ़ा नहीं होती। ये कुल भी अच्छा, चलो, उठ, उठ, चल, उठ, उठ। ये कुल हम तो कैसे बोले के चाहत रहा? दिमाग उमाग बा कि नहीं, बच्चों? वह कुल लड़कियां हैं, लड़कियों के सामने बोलता, का सोची लड़कियां हमारे बारे में? का मैडम जी? उहे जौन I love you, love लू बोलत रहा। उहे जौन बोलत रहा, ठीक ही बोला। I love you too. हम तोका पसंद करी थे। सही मैडम जी। हाँ, और का? वो तो किस्मत ठीक रहा, जौन हम तोका पसंद कर गई थे। और तो लखा फखा हम पसंद करी नाहीं। सही मैडम जी, तू बहुत मस्त लागत हो। हाँ, हम मस्त बटवे के। चल अब जा, जा, अपने लड़के से पूछी, काऊ करे लागे ना। जा देखो, जा।